ए दीदी, बड़ा दुख लागत है तुका छोड़ के जाए में। इतना दिन रहेन, नीक नीक रसगुल्ला, खाना पानी खवाए, काली रंग के साड़ी हमें पसंद रही, काली रंग के साड़ी देवाए दियो। हैं? अब यह जियरा कहत है यहीं रह जाई, जाई ना, करेजवा फाटत है हमार। हाँ, नहीं तो कैसे छोड़ के चली जाई? अब जाए का त परबे करे बच्ची, बिना गए गुजारा थोड़ा बाटे। हाँ, अब तोहार सास ससुर हुआँ हैं, सलिया में चार पाँच चक्कर आ जात हो महीना 15 दिन का, तो हमरो काम निकर जात, तोहरो निकर जात है। लेकिन अब यही गौनई यहाँ, ई अच्छी बात तो ना है। बतिया त सही कहत या दीदी, लेकिन हियाँ रही थी इतना नीक नीक तू बनवत खवावत हो, खा पानी तो जान ला पेट भर जात है, और नीक नीक पहिरे का दियत हो। आ हुआँ हमरे बूढ़ा जनिया कछ नाय बनाई दियती, वह चटनी रोटी खाओ, करेजा भर गया है दीदी, नाय रहे के जियरा कहत, लेकिन माई बाप भी यही देहे हैं हुआँ, तो रहे का परत है मजबूरी में। का करे, नैहरवा तो ना जा सकी तो बहुत भौजैया हमार रहइन नाय दियत। वह तो एक भौजाई वे ही हमरे सबका घंटा पहर नाय टिहटाई दियती। अइया खामही हमरे नंदिनी आया 2-2 महीना, 4-4 महीना रहा थी। लेकिन अब हमहू सोच लेहे ही कि मनई कहबे करत है, कर भला तब हुआ भला। हम सब लाख कई दे नंदिन खातिर, लेकिन हमार सबका ना वो इज्जत मिलत। ये लिए अब हमहू सोचे कि अब हमहू कुछ ना करब। अब की आवे, अक्को जनी का खा पानी त हाल न पूछब, कौने भूल मा है। ए तो जीजा ना रिसइये, वह न झगड़ा करिहे, कहिए कि हमरे बहिनिया से थोड़ा अस करत यहाँ, कौनो अच्छी बात आई। तुहे का लागिस अतना दिन मा? हैं? अतना नाई अंदाज पायो कि तोहार जीजा ये घर मा सिर्फ हंसे और खाए खातिर मुँह खोल सकत है। एकरे अलावा नाई, एकरे अलावा तो कुल हमहिन यही मालकिन पुरखिन। अतना नाई समझ पायो बहिनी, तब बेकार है। आवे तो द्या, तब बतउबे तुहे फोन कइके कि ना 2 दिन में लौट के चली गई, तो हमरो नाव चंपा कली नाई। अच्छा तो देखी थी अब कि तू कैसे भगावा तू। जब तोहार तेरी काम कइ जाए तो हमहू का बताए दियो, ठीक है ना? महू बहुत कचानी है, चली थे, हाँ? हाँ, हाँ, जरूर, जरूर बतउबे, परेशान ना हो। अलगाने के बाद टहलिया भी ऐसा ज्यादा परत है, लेकिन बहिनी जियरा का सुख बहुत रहत है। कुल टहलिया मान लेहन अपने जिम्मे है, लेकिन सुख से यही तो ना, कभो बूढ़ा के चर चर सुना, कभो देवरानी के, कभो जेठानी के, बाँटि लेहन। अब रुपया जमा करत यही, अलगे मकान बनइबे। अब ज्यादा दिन के बात ही नाई है, कुछ ही टाइम के बात ही है, जब हमार झाइया मकान बन के तैयार हो जाए। बहिनी मोरी, जब से अलग भए, तब से सुख के रोटी खात ही। तनी मनी जवन हमार वजन कम रहा, और बढ़ि गा। गाल होइ गया गोलगप्पा जैसे। बड़की जिज्जी मोटका नावे रहा था, और होइ गए। आ नीका सुंदर होइ गए। अरे, साझे के ना पूछा, दुई रोटी खाए के ताए संझा का 3 बज जाए, रात का 11 बज जाए, जब मसरे मसरे उन्हन बनाई के छुट्टी करें, तब मिले खाए का। हाँ, और तो और चार झाड़ो मिले सुने का। सबेरे 5 बजे से उठ जा, गाय का, गोरू का, खेते या बारी या दुनिया में जा, वा तमाम टहली रहे। एह टहल करत करत जीव जरि गा हमार। हमहू कचाई के अपना अलग होइल हन। आप तोहरे सबका का लागत है कि हम झूठई बुराई करते ही? अरे हम ही कही थी, अगर यह सीजन हुआ त जवन चलत यह आमे इमली के, हमार बूढ़ा कटहरे का अचार, आमे का अचार, न जाने केतना अचार बनवौती। और तो और खाए का ना मिलत पखालियो कि चला खाए लेई। पखालियो ना आटत कि चला पखाली आटी जाए। जब देखा जब बनवे भर के रहन डेब्बा डेब्बा, तुरंत बिटियन खिया सप्लाई कइ दे। कुछ रही ललका दखिनहा चराई के छुट्टी करती रही है, नहीं तो ललकी त जानो चराई के अपने खाइन खातिर रखे, आ दखिनहा त पठाई दे बहिनी हुआँ अपने घर का नैहरे का भाई वाई बोलाई के, फिर हेरौवल होए, सबके बक्सी उल्टी जाए। है नहीं तो छुट्टी पाएन यह चोरी चकारी से, अपन राम मड़ैया में खुश ही। बनवावत ही ना सोचत जाओ कि झोपड़ी में रहत यही। बनवावत ही पक्का मकान बढ़िया, जवन बेड डल्लफ के लगवाउब, गद्दा बिछवाइब ओपर कि दुनिया देखत रही। नाम हमार बड़की जीजी है, वायरलो तो होइ गई, हमहू तो कमाए लागे। और तो और हमरे झिनकू के बापा कमात है, हमार झिनकुआ इंजीनियर होइ गया है, वह कमात है, कौनो कमी नाई है। लेकिन अब यह है, अलगाए के बाद एक जियरा काल है, कुल टहलिया अपने जिम्मे है। खेती बारी, घर दुआर, नात रिश्तेदार, नेवता हकारी कुल बहिनी करे का है। का बताई, कुछ समझ में ना आवत। कौनो कौनो घड़ी जियरा कचाए जात, जियरा कहत है कि बिल्कुल ना करी, लेकिन मजबूरी है, अकेले है तो करे के। सोचत ही जाई अपने बहिनिया का फोन मिलाई, अब कहि दी चला कुछ दिन नैहरवे रहि आवा जाए। हुआँ कम से कम भौजैया बनाई के खवाए तो नीक नीक खा परी रहब सुख से। एह समय न झिनकू के बप्पा है न लड़िकवे है, ताला लगाए के चली जाबे। काम धाम कुल ठेका फे, ओहमा हमार कौनो मतलब नाई है। ला मिलाए ले फोनवा। हेलो, हेलो दीदी। हाँ बच्ची, का हाल चाल है? अरे हमार हाल चाल तो ठीक है, हम तो ठीक है ही, आपन बतावा का हाल है? हमरो हाल चाल ठीक है, बतावा कैसे मिलाए दिहू? अरे ई कहत रहन का घरा न चलबू, नैहरवा न चलबू? चला कुछ दिन रहि आवा जाए। चल तो लेबे, हमरो मना रहा जाए का, लेकिन जौन तोहरे कमवा धमवा होत है, घर दुआरवा बनत है, ओका के करवाए? ए दीदी, उ कुल ठेका पर है, ओहमा हमार कौनो काम नाई है, बल्कि चाह बने बने पियाई थी, जब ना रहबे तो वह छुट्टी पाए जाबे, समझू कि नाई? चला, ओके चिंता ना करा। तो चला फिर हमहू तैयार है, हम आजे बिहान में जाबे रहन। अच्छा किहू फोनवा कैलहू, चला आवा फिर मिली यहीं। अरे दीदी तू यहीं आए जा, हम ना मिल पउबे। चली हमहू तब तक कपड़ा उपड़ा धई ले। तो ऐस नाय कर तू कि रहतवा पा मिला, वहीं तुहू आए जा, हमहू आए जाई। जल्दी धई के निकरा, हम निकरत ही। ठीक है दीदी, फिर हमहू रख वख के आवत है। चली, जल्दी जल्दी कपड़ा लत्ता धइ ली बेगवा में चार ठो। आ जवन ना धइ पाउब, ना धइ पाउब, जाबे हुआँ भौजाई से मांग मांग के खूब पहिरब, खूब गंधवाए के उनके अउबे। कसम से कहत ही दीदी, इतना जीव कचाई ग रहा अकेले बनवत खात। हम कहे चली कुछ दिन वहीं रही, बहुत थक गए। अरे झिनकू के बप्पा जो रहत रहे ना, तो तनी मनी हमें अच्छा लागत रहा। जब से वे चले गए परदेस का, तब से मन नाई लागत। अब का करी, चार पैसा कमाई का है, ना कमाए तब कैसे घर का खर्च चले? यह बड़ी तकलीफ वाली बात है। यह लिए हमार मना कचान रहा। अब तोहरे खियाँ आई तो तुहू असकेरी है यहाँ, तुहू बने के ना खवउतू, तोहरे हियाँ आई तो कहत तू बनवा। यह लिए हम सोचेन चली नैहरवे का। और जब से अलगानेन तुहें का बताई, ना हमसे ललका बोले, ना दखिनहा बोले, ना बूढ़ा बोले, ना दुआरे आवे। वह तो हमहू कचाए जाई थी ना बनवे से, यही लिए। और तुहें का लागत, अलगौझी के बाद केहू बोलिहें? केहू नाई बोलती। हमरा वह रहा, अपने 2-4 साल में मिजाज डाउन हो जाए। चला तो देखा जाए, भौजइये के हमें डर है, कहूँ ऐंठ न जाए, वैसे देखे जा रहा था। ए बहिनी, जरिहैं, जरत ही रहिहैं, हमार तो हर काव लइ लेइहैं, है नहीं तो। बनाइ खवउबे करिहैं, कपड़ा लत्ता धोउबे करिहैं, वह चाही। हमें तुहें का मतलब बा, जौन मन कहे तौन करें। सही कहत यह, लेकिन ओके कौनो भरोसा नाई है कि कहूँ रूख सूख न परसे खवावे लागे, कुछ कहा ना जा सकता। भाई के अब बिल्कुल नाई चलत, जब तक माई रही तब तक तनी मनी चलतो रहा, जब से माई नाई रहि गई तब से बिल्कुलै चलत ना। जाए द्या, ना चले ना सही, जय दिन निक्के खवइहैं तय दिन रहा जाए, नहीं लड़ झगड़ के भाग आवा जाए। तुहूँ चले ना चले, ऐसे मेहरा है ये है, मेहरारू के बस में रहत है। एक बात यह है, तै ना आगे आगे चल लेत है दौड़ दौड़, हम त टराली बैग लेहे तबो ना चल पावत है। तोर स्पीडिया आगे है, लखतिउ ना है केहू को, चलिन जात है। हमें जब नैहरे के नाव आवत है ना, तो बहुत तेज होइ जाइत है हम। तुहें का लागत है, बेगिया जौन लेहे कुल भरे ही, हमार कुल तीन चार साड़ी है। जात ही जम के बिदाई लेबे, अचार खटाई बनवाए के लइके अउबे। और तो और भैया से कहि देब दुइ तीन साड़ी दइ दे। हम रोज रोज ना आए, 4-6 महीना में एक दिन आई थी, तो सबके हिस्सा दुइ तीन ठो दइ दे। वह तो हमहू बैगिया लिहे ही कि जब ढेर के कौनो सामान दिए लागत, ई ना रहे कि झोरा झंडी ना आया है। अहे काहे ना, ढेर सामान रख सकी थी, ले सकी थी, यही लिए। अब चला, तनी जल्दी जल्दी चला, घमो लागत है। ए, सुनत हो, चला घर मा, दिया खाता है, वह दुई ठू मंगतिनिया आवत ही, भीख मंगतिनिया। अब्बे जैसे दुआरे देख लिहे, छिया के बैठ जइहे, जइहे ना। इन्हन भतार काटे रुआ जावत ही, केतना गोहूँ चाउर हुए दइ दिया। का तोहार आँखिया की बटन होइ गया है, तुहें ना जाई पड़ता। ये तुका भीख मंगतिन लागत यहाँ, कतरा नीक पहिरे ओढ़े यहाँ। हमें लागत हमार दीदी यही दूनो जनिया आवत यहाँ, बड़े दिन बाद आई खैर। हाँ, दीदिन त वही दूनो जनी जुड़वा रही ही, एक्के जैसे बाटी। आहि रे दादा, करम फाटि गए यह गर्मी मा। आइ गई भैंसिए हथिए खाए के ताय। लद के खाती और कौनो कामे काजे का ना यहाँ। दुश्मन अनाजे कहाँ है, नहीं तो दिमाग खराब होइ गया हमार। देख के दिमाग खराब होइ गया, का बताई। एक बात अच्छा से जान ल्या कि हमरे दीदी हरे का ना कुछ कहियो ना, आवत तो वहाँ उनका प्यार से राखियो। और तनी जौन रसगुल्ला वसगुल्ला धरे है, पानी पिए के दे दो। ज्यादा दिन ना रहिए, 4-6 दिन रहिए, लेकिन तू का तसल्ली ना रहता है। रसगुल्ला ना, चार चूल्हा के आग खवाई देबे। फ्री का आवत है, कतरा पैसा का आवत है रसगुल्ला। हैया कटाऊ नहीं के, हमरे हियाँ से केहू आवत है तो गुड़ पानी कहिए दे दिया। अब बहिनिये आवत है तो रसगुल्ला खवाई दे। हम स्पेशल गुड़ लिटियाहवा रखी है, दे दिया भाई, जवन देइत है मंगतिनियन का। हैं, नीक नीक खवउबे, नीक के सेवा करबे, यहीं परी रहिए, जाए वाली नाहीं है। वो अलगानी बेटवा मर्द परदेस में है उनका। हैं? वो एक जनी यहाँ अपने घर के टहलिस कचाए के आवत यहाँ। हमें नाहीं पता है, यहीं इनका बहुत दिन राखे के ताय रखब, बिल्कुल ना राखब। देखे कैसे भगाई थे इनका सबका। हम तुसे हाथ जोड़त ही, तोहरे पाँव परत ही, हमरे दीदी हरिन के अपमान ना किहू, ना हमें बहुत बुरा लाग जाए। तुहे समझाई देत ही एक बार ना, 100 चक्कर, लेकिन दिमाग से काम किहू बस। अब तू मेहररुआ पंचायत में बजबे, उ हमार काम है, कैसे रहे का। हाँ, कोशिश करब कि लड़ाई झगड़ा ना हुए, बस ठीक है ना। चला अपन काम करा, अगवानी ना लिया। अरे ना ना, हम जौन है ना, जाई लेहे आई, बेगिया उगिया पकड़े आई, ना कहिए भैया ना सुने। हैया कटाऊ, आपन बहिनी आवत है, जात है बैग लावे, हमरे हियाँ से केहू आवत है तो इनके पानी पाथर पड़ जात है। जाए दो छिन्नी गड़ऊ का, अपन काम करें। हैं, नहीं तो जाइत है हम घर में, जब बोलइहे तब अउबे। हमरे पानी पाथर पर ये के बने बने खवाए इन्हन का। चली इनके साथे हमहू नोना रोटी खाई, चटनी रोटी खवउबे, भागी है पुए। और बहिनिया बताओ, का हाल चाल यह है? लड़के वड़के कैसे हैं? सब ठीक है ठाक है भैया, आपन बतावा। हमरे तो झिनकुआ चला गा, इंजीनियर होइगा। तोरे जीजा चले गए परदेस का, अब घर बनवावत ही ना, तो हमारे रुपया के बहुत काम लागत है, तो वही खातिर चले गए। अकेले रहन घरे, हम कहे चली भैया के घूमे आए। हमारे कुल लड़के अपन पेपर वापर दियत हाँ, बाहर रहत है, कोई नाहीं है घरे, हमारी दुइ परानी यही। और तो और सब ठीक है। यऊ चले गए हैं लड़कन के लगे काली, तो हम कहे हमहू खाली है, चली कुछ दिन भौजिन साथे टाइम बिताए आई। अच्छा, अच्छा, ई तो बहुत अच्छा काम है कि लड़को पढ़ लियत हाँ, खेती बाड़ी गृहस्थी काम होइ जात है, घरो दुआर बनाइ लिए जात है, आ जीजो हरे अच्छा से कमात हैं, ई बहुत अच्छा है। हमारे सबका यह है कि हमारे रिश्तेदार जब मजबूत रहिहैं तो कहियो न कहियो मदद करबे करिहैं। का रे भैया, भौजी ना देखाती है, तनी पानी वानी मंगौता किंचा, मुँहा झुरान है जिभिया। कितनी दूर से पैदर यहरी आयन, कितना दूर से पैदर वहरी आयन। भौजी का बोलौता तनी। हाँ भैया, वह कहत रहन, भौजी अउती तनी के, तो बातचीत होत, तनी पानी पत्ता पियौते। बड़ी देर होइ गई, तू ही बतलाए जाता है। आवत होइहैं, पानी वानी के इंतजाम करत होइहैं ना, बर्तन वर्तन कुल साफ नाहीं रहा, तब माजत वाजत होइहैं। गोड़ धरी दीदी लागे, का कउआए लागू, आयु 5 मिनट बैठी ना, भौजी कहाँ, भौजी कहाँ, जैसे भौजी के बड़ी धधानी है। कउआ तउआ तो नाहीं रहन भौजी, लेकिन यहाँ की जिभिया सुखाती रही, तो सोचे तनी एक पानी पत्ता मिल जाते कुछ, तब पी लेते। लाओ ना भौजी, तनी रसगुल्ला रसगुल्ला तनी खावा जाए, बड़ी देर से पैदर है चलत ही, अबहीं पहुँचे न है। हाँ मालकिन, जवन डिब्बवा मा रसगुल्लवा धरवाए ही भर के एक डिब्बा, जवने मा से हमहू तुहू खाई थी खानवा खाए के बदिया। लाओ दीदी हर एक दू दू ठो दई दा, खाए लें, चुकि जाए तो हम फिर लउबे। रसगुल्ला ना तो उ कुल धरा है, ये रसगुल्ला धरा है, ये महंगाई में गुड़ अटते नहीं है। रसगुल्ला गुड़ मंगाए रहन चाहे खातिर, वह लाइत है, और चाह बनाए के तैयार किहे ही गुड़न के। गुड़े का चाय? ए मारू तो तब बंटा ढार के दे, हम तो सोचे रहे गर्मी में आउबे तो कोल्ड ड्रिंक फोल्ड ड्रिंक मंगाउबो, हम गुड़े चाय ना पीत भैया। ए दीदी, जवन रहे वह तो दियबे। अतरा का, अब तोहार सबके दुल्हा परदेस कमात है, लड़के कमाए लागे, हमार खेती में है, तो फर्क न हुए दोनों में। चली है रसगुल्ला खाए और कोल्ड ड्रिंक पिए। अरे हम अटबो करे तो न पियाई, कौनो रुपया कमी है, तमाम अनाज बेच बेच जमा करी थे, लेकिन हम न पिएबे। जहाँ 2 दिन इनके मन के बनायन खवायन ना, तहाँ ये अपने आप हमरे मूड़े चढ़ जाइए, फिर जाए वाली नहीं है। हमें तो इन्हन का हियाँ से भगावे के है ना, हियाँ राखे के थोड़ी है। अब वह लिटिया गुड़ लाई थे, अब वह खवाओ, अपने आप समझ में इनके आ जाए। कहो भैया, तोहार बिल्कुल ले ना चलते, मने तोहरे कहे से घर में रसगुल्लो ना दे सकती है सब। अब चलतिन हुआ तो सुने हा तू जैसे जवाब दी धड़ाका, वह कहे जाता है डिब्बा में भर के रखा है, और तू तोरे सामने वही कहिन ना। चले वाला का बहुत चलत है, लेकिन पता ना का मूड के बाटे, ओके मन कहत है तब करत है, ना मन कहत तो ना करत। अब वह है चार जूता मारे वाला केहू नाई बा। अब बस उठ के कचरी दी, अब बस सब सुन लिहैं, राही पाई जइहैं। अब देखा कैसे चढ़ा उतारी के बात करत यहाँ। अब यही बा बोला तो खराब हो जा। जवन मर्द हमार जबानी नाई खोले के हिम्मत राखत सामने, वो कहत है चारी जूता मारे वाली बात। बात है कि नहीं? यह इनके सबका आऊ बेकार लागत है। आवत ही तो चढ़ावत बजावत। और यह मौका हमरे लगे है कि ऐसा सुनाई कि भागिन ले दोनों जनी। आई गऊ लड़ाई लगावे, लगौतीन बझावत रहा जात चाहे जहाँ रहा। हुआँ रही देवर देवरान में लगावत बझावत रहो, हियाँ आए है भाई भौजाई में लगावत रहा। और कौनो टहल तोहरे सबके पास है ना, है नहीं तो जब देखा जब। अब यही सहूरे पर रसगुल्ला खाए आए हैं, अब बोली देई कुछ तब आग लागे। जवन मर्द हमार जबान नाहीं खोलत हमरे सामने, उ जूता मारे के बात करता है। तोहरे सबका ई चैन काहे नाहीं है कि हमार भौजिया सुख चैन से रह ली? तोहरे सब कब सुधरबू, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। हे लखा, हमरे सब कुछ नाहीं कहत रहे भैया, अपुए कहत हैं, ठीक है ना, नाहीं पूछ ला। हाँ, भैया अपने कहत है, हमें ना पता भैया का चारि गुना ताकत दिहे है। आई तो तब से चढ़ावत यही मंगावा, उ मंगावा, ई कइ दा, उ कइ दा। भैया जे पीठ पीछे चलत है, वह भैया आए हैं आज बकवास करे। चला जाए दे भौजी, हम सब कुछ ना कहे। का भैया बताए दे, नहीं ऐसे भरुआन रही हैं। ना, ना, दीदी, अरे ना, कहीं हम ही कहत रहे कि सुनती ना, अब केहू के घरे हुआती मार पीटत हुआत है तो जनते नहीं, यहाँ ना बात समझा करा। हम तो ई गुड़ उड़ ना खाए पउबे, अब भूखे लागे हमरे, ला पनिया पी ले, खबो लाए द भौजी जौन बराए भा, वह खाए ले, ई गुड़ हमसे ना खवाए। हाँ, तो सही न कहत यहाँ दीदी, ला खबो दे दा खाए ले, का बनाए हम मलकिन, ला जरूर कुछ अच्छा बनाए होबो। अच्छा ना, चार चूल्ही के आग बना है, कुछ लाइव रहा है, हैं? कुछ रहा है घरा में? अतना रुपया है कि कुल लुटाई देब, खवाई देब। चार चूल्ही के आग का मतलब का बा? सब्जी अब्जी तक परमो लाए रहे, काल्हि लाए रहे, जौन बना हुआ है तौन लावा दिया। लाए रहा होगा, हमरे ताकत ही नाहीं है। चटनी रोटी बनी है, वह लेहे आई था। सोचत यहाँ बरहा व्यंजन बना खवाबा बहू, लाए रहन है, जुड़वाए देब हम बने बने के। एक्कै दिन में न भगते भागू तो कहू। इ त लागत है हियाँ से चलाइन का पारे। अब की भौजैया सही के मन बनाए लिहे है कि नंदिये रुके ना एक्कौ दिन। है नहीं तो। भैया, हमसे तो चटनी रोटी ना खवाए, हम अकेल बेसक रही, लेकिन हर चीज बनाए खाए लिए थे। हैं? ना, ना, कुछ नीक बनाए हुए, तोहार भौजी उनके आदत झर सही है, ऐसे बलबे करत ही। अब देखू, हमरे घरे चटनी रोटी त कबो ना बनत। ले हो दीदी लोग, ले, खा, यह बनाए ही। हमरे अब हिम्मत ही नाहीं रहता, लाई दे चाहे जवन नीक बेकार चीज। ई का बनाए डारू मालकिन, एतना अब कैसे खावा जाए? चुप रहा, फालतू बकवास न कह, तोहार बकवास सुने के हम राजी ना, यही जौन बाला था बहुत। यही एक थरिया में खाए ला दोनों जनी, है नहीं तो और थरिया नाई मांजी है। हम कहे ला दे दे, एक एक रोटिया है वहीं, अबे और सेके ना यही, अतरा खाए ले अबे कुछ देर में खवाबे तोहरे सबका। अरे मालकिन, कुछ तो सही किहे हुआ तू। अक तो चटनी रोटी, फिर अक थरिया, फिर दुइये रोटी, कौनो बात आई? तुहे चटनी रोटी काहे जहर लागत ही? है नहीं तो तुहे का पता कि केतना नीक हम खा बनाई थी, और चटनी तो खास कइके। अबहीं तक तो अंगुरी चटर चटर चाटे डारत रहा, अब कहत हो चटनी रोटी, चटनी रोटी। ना, ना मलकिन, हमार कहे के मतलब ई नाई रहा है। हमार मतलब ई रहा कि तनी जा नीक के नेवर बनाए डारा, दाल चाउर रोटी सब्जी बढ़िया बनाए दा, घिउ चटनी अचार दे दा। कई दिन का यहाँ 8-10 दिना रही है, एकरे बाद चली जात जइहें। जाते ना गर्मिया में ओलिया जा चूल्हवा में, हमरे हिम्मत ही नाई है। जा, हैया कटऊ नहीं के, हमरे बहिनिया आए हैं, बहुत ज्यादा बने जात हैं। हमरे नैहरवा से केहू आवत है, तिनके आगी लाग जात है, बरि जात है। लाओ, हम यहाँ लिहे जात ही, ना खाए। जाओ, चली जाओ हियाँ से, नाहीं हमरे गुस्सा लाग जाए। अब एक कहा हमार नाहीं मनतू और रुपया पैसा हर चीज के मलकिन बना चाहत हू बस। का उखाड़ लेबे हमार गुस्सा होए के? तनी बहिनिन का देख के ना ज्यादा फनफनाए के जरूरत नाहीं, नहीं हमसे बुरा होए ना कोई। एक बात तुमका अच्छे से बताई देत है, अच्छे ध्यान कइला। चला अपन काम करा। उछिंदी कटाऊ नहीं तो चले हैं हम्मे ज्ञान दिए। बहनिया है बना लो, बना लो, बनौते ना है गर्मी में। तो हाँ बहनिया काहे डर के मारा भाग गई ससुरे। आए हैं बड़े बन के चले वाले। चली हम अपन काम करी, एमा बाझे खाए पी के आराम करी। लेकिन बहिनी लोग इन्हन के जलन में बनाए तो देहन चटनी रोटी, लेकिन खावा में उस रजाई जाई तनी दाल चाउर चुएली। ए भैया, जाता तनी अचार, प्याज, नेमुए ले आवता, वहाँ कुछ काट कूट के हम खाए सलाद फलाद। एस खवाए ना, भुखिया बहुत जोर लागी है हमरे। हाँ, हाँ बच्ची, चलित है, लाइत है हम। सलाद वा खीरा वीरा सब लाए रहन, कानी काहे ना दियत है, का जानी काहे मरी जात है। दीदी, ए दीदी। का आय? का कहती है? ई तो अब की भौजी ना सोच लेहे हैं कि ये दू जनी हियाँ रहे ना, ये लिए निकल ल्या। हाँ, हमहू का लागत बा। उछिन्नी गाड़ी सोचत है, ऐसे खबोबे निक बेकार। तब एन्हन ना रुकी हैं। का कीन जाए? जवन सोचा गा रहा, उ एक्कौ ना आए भा। हाँ, हियाँ सोचे रहन आराम से चलबे, कुछ दिन पढ़ के खाबे, त एक्कौ ना होत है। बतावा का कीन जाए? कुछो ना, हम तो यह कहब कि जब तक ये सलाद प्याज लेके आए ना, तब तक अपने सब निकल लीन जाए। हियाँ कुछ मिले मिलावट नाई ना। ऐसे रोज चटनी रोटी खवाए, जवन तनी मनी फूली यही ना बने, सब बटुर जावे, पचक जावे। चलाओ चली। हाँ, सही कहत है। चला दीदी, ना गिलास पनिये मिला, ना खाइन का ढंग का मिला। जवन कुछ सोचे रहन, एक्कौ ना मिला, एक्कौ जनी का। हाँ, बहुत दिमाग खराब है। चला, चौराहे समोसा फमोसा खाए के फिर टेम्पू पकड़ के चली चला। हमें तो बड़ी शर्म लागे, हुआँ से कहि के आए रहन कि जात ही नैहरे, कुछ दिन खाए पी के आराम कइ के अउबे। लेकिन अब हम कैसे अपने देवरान जेठान मुँह देखउबे? जैसे गएन वही से लौट के आएन। हियाँ रह के तो हम ना खाए पउबे चटनी रोटी। वह तो छोटकी, वह हाल हमारा है। का बताई, कैसे का कहबे कि मार गजरा वजरा लगाए के नैहरे गएन, हुआँ एक्कौ घंटा टिकान न भा। का बताई, का कीन जाए, बोलाए के बताए दीन जाए, हम सब जात ही, कहूँ रोकिन ले आओ, कहाँ अच्छा अच्छा खाओ। अरे, ई गलती ना किहो, चार चूल्ही का आगी ना दे वाली है, न बर बिदाई दे, न खाइन का और रहइन का कहे। वो कचान ना देखाती है। चला, ई नैहरे के बारे में भूल जा। नैहर तबे तक होत भैया बहिनी, जब तक माई बाप हैं। ओकर बाद भाई भौजाई कौनो नैहर ना होत है। बात सही है कि ना? अरे, ई हमरे दीदी लोग कहाँ चली गई? ई तो समनो ना देखाता है, जानो अपने घर का चली गई का? गई, चला बहुत अच्छा भा, जंजाल छूटा हमरे जीव का। आए रही बड़ा बड़ा बैग लेके, जात का कहती ढेर के सामान भर दे, अचार दे दे, खटाई दे दे, और नीक नीक रोज लाए के खवावे पड़ता है। ऐसे तुहू खर्चा छुट्टी पाए, हम जंगरे छुट्टी पाए। बात त तू सही कहती है, छुट्टी पाए, लेकिन केतनी बड़ी बेइज्जतिया भय, वहू का सोचे चला कर कब हो। समझ में आए? हरामजादा नहीं कि हमार बहिन का भगाई दी। ये आपन बाप तोहार बहिन आए तब बताऊ। ए, ज्यादा हमरे सामने मर्दा आए का जरूरत ना है, बहिन बहिन करे का, समझा कि ना? आज एक घंटा बोल लिहा, जौन बहुत बोल लिहा, अब चुप रहा, अब सिर्फ खाए और हंसे खातिर मुँह खोला करे अलावा ना। हमार नंदन का भगावे के ट्रिक कैसा लगा, आप सब कमेंट में बताइए। आए रही लदी लदी खाए भैंस लोग। ए, नहीं तो हम पागल ही। आप सब वीडियो का लाइक, कमेंट और शेयर करिए।